समस्या बा सबके ऊपर। कहना है, फैला बहुतई बड़ा झमेल। वाह! फैला बहुतई बड़ा झमेल, मिलत नाय बा गैस यो तेल, जनता केहे बा रेलम रेल, बड़ी हैरानी आवत बा, जनता केहे बा रेलम रेल। बड़ी हैरानी आवत बा, जनता केहे बा रेलम रेल। बड़ी हैरानी आवत बा, जनता केहे बा रेलम रेल। कहना बा। हाँ। केहू केहू टंकी फुल करावे। केहू कै सोझे डरम भरावे, दिन भर जाय के लाइन लगावे, ताना तानी आवत बा, दिन भर जाय के लाइन लगावे। ताना तानी आवत बा, जाय के दिन भर लाइन लगाव। ताना तानी आवत बा, जाय के दिन भर लाइन लगाव। सबही दिन भर जाय के लाइन लागत। एक ठे वीडियो बनारस के वायरल भा रहा, 3 किलोमीटर तक लाइन लाग रही। अरे ना पूछो भैया। तेल भरावे के ताईं। वाह। केहू ड्रम लइके पहुंचा बा त केहू टंकी फुल करावे में बाझा बा। हाँ। कहना बा। कैसे? केहू केहू टंकी फुल करावे। केहू कै सोझे ड्रम भरावे, दिन भर जाय के लाइन लगावे, ताना तानी आवत बा। केहू को ताना तानी आवत बा, जाई भाई दिन भर लाइन लगाव। ताना तानी आवत बा, जाई भाई दिन भर लाइन लगाव। और वही लाइन लगावे में केतनो जने झगड़ा कइ लेत है कि पहिले हम भराउब, पहिले हम भराउब। सही है। आगे का होत बा? का? तेल भरावे मा भय मार, केतनो क फूटी गवा कपार, दौड़ा आए थानेदार, पुलिस निगरानी आवत बा, दौड़ा आए थानेदार। पुलिस निगरानी आवत बा, दौड़ा आए थानेदार। पुलिस निगरानी आवत बा, दौड़ा आए थानेदार। हेलो, जब मार होइ जात, केतनो जने के मूड़ ऊड़ फूट जात है तेल भरावे के चक्कर मा। थाने खबर पहुंचत बा, दरोगा साहब पूरे फोर्स के साथ पहुंचत हैं समस्या का हल करे। आगे का होत बा? ऐसे लाग रहे जौ भाई। वाह! ऐसे अगर डीजल पेट्रोल ना मिले तो दुनिया भूखो मर जाई। अरे ना पूछो। ऐसे लाग रहे जब भाई। खेती सब चौपट होइ जाए, गेहूं कटिहै कहाँ से भाई, बड़ी नुकसानी आवत बा, गेहूं कटिहै कहाँ से भाई। बड़ी नुकसानी आवत बा, गेहूं कटिहै कहाँ से भाई। बड़ी नुकसानी आवत बा, गेहूं कटिहै कहाँ से भाई। अब अगर डीजल ना मिले, थ्रेसर कहाँ से चले? हाँ। थ्रेसर के बात छोड़ दियो, अब गेहूं कटाई ता केहू नहीं तैयार होत, उहो मशीनन से कटत है। सही है। जब डीजल पेट्रोल ना मिले तो दुनिया भूख से मर जाए, एकदम पक्का बा। वो तो निश्चित है। आगे कहना बा। का? ये सरकार में सबही परेशान बा। हाँ। चाहे छोट हो चाहे बड़ा हो। जब से ई सरकार है आई। एक से एक तंगई लाई, केतनो ताकत लिया लगाई, नहीं निगरानी आवत बा, केतनो ताकत लिया लगाई। नहीं निगरानी आवत बा, केतनो ताकत लिया लगाई। नहीं निगरानी आवत बा, केतनो ताकत लिया लगाई। जब से ई सरकार आई बा, हाँ। तब से केवल बंदिन बंदी देखे के मिलत है। अरे, एक्के काम बचा बा फिर। कवन? सब बंदी चलत बा, एक्के काम रुका है। कौन वाली है? नसबंदी। अच्छा। सरकार हमार आवे दी, हम इका शुरू कराओ। हम जानत ही। नोटबंदी, हाँ। लॉकडाउन, हाँ, हाँ। नसबंदी में एक जनी चली गई है। नहीं, नहीं, अरे जाओ, अबकी हमार नंबर लागे दी, हम नसबंदी नहीं, हाँ। हम जरिए से साफ कराए दिए सारे। हम जानत ही। तमाम बंदी ये सरकार में देखे के मिली। वाह। कहना बा, माधव मुरारी कहाँ सम। हाँ। सबही अब से चेता भाई, दूसर सरकार लिया बनाए, बड़ी तूफानी आवत बा, दूसर सरकार लिया बनाए। बड़ी तूफानी आवत बा, दूसर सरकार लिया बनाए। बड़ी तूफानी आवत बा, दूसर सरकार लिया बनाए। अबहीं सबेर बा, अबहीं चेत कइ लेबा, तो ये समस्या का हल निकल जाई।